हस्ताक्षर करवाए तब पक्का पोढ़ मान जाई, ठीक है? हाँ। समझ में ना आवत है, पहले मुँह उठाए के मेड़ बांधे लाग्यो। नहीं, बांधित ना है, जान लियो भाई, सम करत रहन साहब। चुप, बदतमीजी कर रहा है फालतू में। हे भाभी, भाभी। का है भैया? बाबूलाल पूरा मेढ़िया बांधे डारत है। जौन बटा नाई है? हाँ, जौन नाई बटा, पूरा मेढ़िया बांध देन है सुबह तक। उनका ही मजाल, लेखपाल अइहैं, ओकन नपिहैं, तब बांध जाई। चलो तो हम देखित है। हम बोले ना तो मरबो करी नहीं। हे बाबूललवा, ए, ते चरबियान है रे, हरामी नहीं के? हमार आदमी ना है तो तू बेईमानी करत हो? काहे चरबियान? का चरबियान हो? हाँ। ये का काहे बान्हत हो? काहे बान्हित है? हाँ। काहे ना बान्ही? जब लेखपाल अइहैं, नप जाई तब बान्ह्यो, ठीक है? अरे हम बाँट तो दिहन भाई, अब मेड़ बान्हे। अच्छा, तोहरे बाँटे हम मान लेबै, ठीक है? अपना ज्यादा लइ लियो, हमार कम दइ दियो है। कहाँ कम है, बरोबरे नापा है। ना, हमें भरोसा ना है तोहरे ऊपर। लेखपाल अइहैं, नपिहैं, तब लिहो आपन जमीन। जहाँ खूँटा गाड़ दिहैं, हुएँ से होइ जाई तोहार, ठीक है? बताओ, ई खेतवा हमार हुए, लेखपाल के हुए? चाहे हुए तोहरे, ओमे हमरो हिस्सा है। है हिस्सा तो हमें भाई, इतना टाइम ना है कि कब लेखपाल आवे, कब अबहीं सोमवारे के कल्हिए कहीं ना लेखपाल आवे, तू अत्तरो बांधे डारत हौ। तो हमें भाई इतना जल्दी ना है। हमें बोवे खा ना हमसे पूछो। तू के हो, तुमसे पूछ? के हुई? हाँ। हमार हियाँ जमीन है, कुछ ना, हम पूछे बांधब। परी। बांधे वाला ना परी, ठीक है? फरुआ रुआ धरो हरिन, ठीक है ना? हमसे बुरा केउ ना होई, ठीक है? तो समझ ले, ई ना सोचे कि हमार आदमी ना आए तो कुछ कही है ना। तू का जौन करे के जाओ, कइ लियो। कइ लेबे? हाँ, जाओ। लेखपाल अइहैं तब बई बांध जाई। चली जाओ ना, हम फरुआ मार दिया। रोज बाल दिया भाई। अबे तो बहना जड़े न, तू का समझ में ना आवा का? चला जाना, पटका की छितराए जा। ए, हे, सुनो, हाथ लगाई देबो करे ना तो गटैया दबाई देबो का, समझ लियो। लगाओ, देखाओ हमरे समनवा तनी। जाओ, जाओ। जाओ, जाओ। दीदी ना बना। बांधे ना है, बस लेखपाल अइहैं तब बांध जाई मेड़। हाँ, लेखपाल अइहैं, उन्हों देख लेबे, कहूँ अंते नाप दे हैं लेखपाल भाई। हाँ, तो अइहैं तो बांध दिया, लेखपाल अइहैं, तुरवाई दीजिए मेड़िया। चला जाओ ना, बे मार फरुआ और लोट। अरे चलो, मारे और धमकी ना दियो, ना फोड़ दे भुभुनवा। ठीक है? हाँ। लेखपाल अइहैं। चलो, ई लागे चलो, नहीं तो तू बनबो ही। का? नहीं, ना बान्हब भाई, एक चक्कर कहि देहन बा, तो हम नाहीं बान्हब। हाँ, बान्हे नहीं, लेखपाल अइहैं तब्बे बन्ही। बरोबर इतना नपा है, लेखपाल अइहैं, कहूँ हमरे खेतों कूद जाई। हाँ, हाँ, चलो। ठीक है, चलो। आ जाए, लेखपालो के देखे ली थे भाई काल। हे भैया। का? का अब मेड़िया बांधिस? कहाँ बांध गवा? एक जनी पहुँची ही देवी। कहती कि जब लेखपाल अइहैं नाप देहैं तब बांध्यो। ऐसा है, लेखपाल अइहैं तब बांध्यो। हम नापे रहन भाई पूरा, ट्रैक्टरवा से वही लागे सोझवान नहीं रहा। नाप के अब ओका मनते नहीं, हम गए ना कि सोझवाए दे पूरा मेड़ भाई। तो जब नापा जोखा रहा तब काहे नहीं बांध्यो? अरे भाई, बांधे देहैं तब तो बांधब हम। नहीं बांधे देहैं। नहीं बांधे देहैं, कहती कि चलो नहीं तो हम केस कइ देत तोहरे ऊपर, होती तेरे हिवा एक मिला ओकरे सथवा। ठीक है, वहाँ आओ टिनटिनान रहे, दुइ झापड़ मारे ना। चले थे, अब भाई पूछे, हम बड़की दीदी बनी ही। हाँ, तो जाओ पूछो। हम तो भाई के ना बांधे। पूछी थे तो बताए थे। हे दुल्हन। का हो काकी? हमसे आगे आवे जाए लागे हो का? नाही, हम तुमसे आगे तो नाही आवे जाए लागे ना। का? तब बड़की दीदी बनी हो। का बड़की दीदी बनी ही? हमार लड़का मेड़ बांधे गया रहा तो काहे नहीं बांधे दिहो? जब हम कहे ना कि लेखपाल अइहैं, नाप दिहैं, तब बान्ही, तो काहे ना जल्दियान हो? दुल्हन, लेखपाल अइहैं तो तहरो पैसवा लागी, हमरो लागी, दोनों तरफ से पैसा ले लिया है। भले पैसवा लागी काकी ना, लेकिन बराबर तो मिली। मनबो नाई? नाई मानब। लेखपाल अइहैं, नपिहैं, तब फिर होई पाई। आज के आए के बड़ी होशियार बनत ही अपने आप। अब होशियार का बनी था, अभी तक नाई बोलत रहन, तब नीक रहन। अब अपने जर जमीन नाई बोलत रहे तो तोहार जमीनिया कोई खाए लिया है, जब बराबर बराबर बांटा है। बराबर कुछ नाई है, ठीक है? अपने ओर ज्यादा खींचे ही, हमरे ओर कम कइ दिए ही। कौनी ओर ज्यादा खींचे हैं हम अपने ओरिया? तो काहे इतना जल्दियान हो तू, ये का हमें बताओ, जब बिहान आए नाप दिए तब काहे जल्दियान हो? दुल्हन, हम एकरे वास्ते तोहे समझावा चाहित है कि उन्हें बुलाइबो तो तोहरो पैसो लागे, हमरो लागे, हाँ, तो लागे दो। पैसवा बचाए। लागे दियो, तना हमार जमीनिया तो नहीं जाए। जाओ लगइबो पैसवा तो मालूम चली। हाँ, हमने का। रहे दियो। जब आपन धन दौलत लुटाई दो तब नीक रहा, और बोल दियो तो बेकार होइ जाओ। तुम तो होशियार है हो, जहाँ हुए जहाँ झगड़ा लड़ा करे लगी हैं। हे लड़के। का भैया? ये बताओ, खुखुंडी के घर कहाँ है? खुखुंडी तो मेरे भैया का नाम। अच्छा, अच्छा, तो घरा कहाँ पड़ी तहार? घरा यही हुआ है। अच्छा, तो चलो साथे बैठ के। तनी कहूँ हम जा रहे हैं, काम रहा। हाँ, हम लेखपाल साहब हुए खेतवा नापे आए हैं। अच्छा, अच्छा, तो चला जाए हमार भाभी इन घरा। ठीक है, ठीक। हम आए थे। ठीक, ठीक। खुखुंडी, ओ खुखुंडी। वो ना आइन भैया, के हो? हम लेखपाल साहब हो, खेत नापे खरती एप्लीकेशन दिहा रहे। नमस्ते साहब। नमस्ते। या खटिया बिछाई थे, बैठा जाए। अच्छा, अच्छा। घाम बहुत ज्यादा होए लाग है ना? घाम बहुत ज्यादा, रुक जाओ, कुछ लाए बिछाई दी। अरे रहाई दो, कोई आवश्यकता नाई है। अच्छा बैठा जाए, पानी वानी ले आई। हाँ, पानी पियाओ भाई, गर्मी ज्यादा होए लाग, गला सूख जात है। लावा जाए, लावा जाए। लाई, लाई। सब इंतजाम किहा रही हो का? जाना रही हो आए? नहीं, फ्रिजिया में लाग रहा था ना बॉटल वॉटल। अच्छा, अच्छा। ठंड पानी है, पी लिया जाए। अच्छी बात है, अच्छी बात है। तब तक पिया जाए, तब तक हम चाय वाय बनाई लाई। रहाई दो, कष्ट ना करो भाई। गिलास वाला है कि पी लिया जाए? पी लिया, कोनो दिक्कत ना है। हाँ। और आपका देवर मिला रहा रास्ता में यहाँ। अच्छा। वैसे तो पूछे ना कि घर कहाँ है। हाँ, हाँ। तो बताइस कि साहब, वो समनवा वाला घरा हुआ। हाँ, तो ये घरा हुआ, हमरे आदमी बाहर है ना, घरा नाई है। ज्यादा तंग करत हैं, तब्बे तो वह बाहर रहत हैं। ज्यादा तंग का कि एकदम ना गए रहिन बियान घुड़बान है। तू टेंशन ना लियो, हम हन तोहरे तरफ से, तू परेशान ना हो। हाँ। एक इंची बेईमानी ना होए दिया। ठीक है, तब हम ले आई चाहवा हो। हाँ, हाँ भाई, लाओ चाय पानी पियो, ओकरे बाद में चली नाप देता। बेईमान तो आजकल होता है सारे। ओ, मजा आइगा, बहुत ठंड पानी रहा भाई। या, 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 चाहवा। चाय तैयार होइ गया इतना जल्दी? हमरे घरे अब मनई आवा जावा करत ना, तो बना करत है। अच्छा, अच्छा, अच्छी बात है, अच्छी बात है। लिया, नमकीन ले लिया जाए। भैंस वैस रखे हो का? भैंस है हमरे। तो कौने परदेस रहत हैं? बम्बई रहत है साहब। पटीदार लोग बहुत हरामी होत हैं साले। हरामी का साहब कि जू कचुआए डारे हैं। हमेशा झगड़ा करिया, हमेशा झगड़ा करिया। अब जानत ही ना कि इनके आदमी ना आए हैं घरे, वो एक ठो हमार देवर है, छोट है, ओका मार वार दी। ऐसे कैसे मार दिए थे भाई? जाओ एक ठो रिपोर्ट लिखाओ, ओकरे बाद में या उनने सबका पता चल जाई कि कानून हाथ में या लिए के परिणाम का होत है। अब का कही साहब, इहे सोची था गाँव वाले पंचायत देखे, ई खत्ती नाहीं जाए थे कि चलो ठीक है, लेकिन अब ज्यादा करिहे तंग तो करही पड़ी। करो भाई, महिला ही हो, कमजोर ना समझो अपने आप के यहाँ, ठीक है? वो है, कमजोरे समझ के इनके लोग सतावत ही ना तना। नहीं तो सताए ना पइहैं। अब भाई देखे ली थे खेत भाई। हाँ, चलो देख लियो, नाप के ओका ऐलान कर दिया जाए। गरम लग रहा है। लाइटिया ना है साहब। अच्छा रुको, हम लइके आए थे बियाना। अच्छा, अच्छा। बड़ी सेवा कइ दिया के दिल खुश होइ गया एकदम। तनी साहब निपटवाए दिया जाए। देखो अब नहीं लागत है गर्मियाँ। आनंद आइ गए, आनंद आइ गए। बस थोड़े और हौका करो वैसे। अरे ठीक है, आप पिया जाए। निपटावे कहा थियो? हाँ। जवन तू कहबो फैसला तोहरे पक्ष में रही भाई। तो वह साहब, हाथ जोड़ के विनती है। हमें पता है कि महिला के यहाँ हमेशा दबावा जात है, वह साले दबंग होइहैं। हैं न, महतारी पूत हैं, दोनों मिला के लड़े लागत हैं। अब अकेले हम कितना लड़ी? चाय नाश्ता होइगा, अब खेत बताओ, चलो नाप दी भाई। हाँ, ठीक है साहब। हे भैया, का भाभी? जाओ अपने बड़की अम्मा के बताई दियो ना कि साहब आइ गए हैं, खेत में चलें। खेत में चला था सुबह? हाँ। चलो। ठीक है, हमें का कुल अंदर रख दी। तो आपका चले परी भाई, काहे से हमें खेत नाहीं पता है। हम चली था, सथ में चली था, रख दी। हाँ, हाँ, ठीक है, रख के आओ। चलो साहब। एक काम करो। बताओ। ये बेना लिहा चलो भाई, जैसे गरम ज्यादा होई तो थोड़े डोलाई दिया किहो। चलो ठीक है। हे बड़की अम्मा। का है भैया? खेतवा में यहाँ चलो, लेखपाल आए गए नापे। खेतवा से तो हम चली आई था, कोई नहीं रहा। वह वाले खेतवा में जौन मेढ़िया बांधत रहे। चलो आई थे। आए ना आए भाई? अरे आवत हुई है साहब। वहाँ आवत। गोराया? बताए दिया ना। चलो ठीक है, हम कहित बाटे ना। हाँ। तू जाओ भैंस के देखो, कोयर ओर बाल दियो, हम नपवाई लीत है। ठीक है, और का? हाँ ठीक है, जाओ। चलो साहब। हे साहब, रुका, रुका, रुका। नमस्कार साहब। नमस्कार। साहब, तनी 5 मिनट के लिए हमरे घरा चला चलती। अरे, अब घरा का करे जइहें काकी, चलो नपुआई दो, काम खतम हुए। बाबू साहब का खरीदे ही? ओहो, खरीदे ही? मने हम साहब का कैसे खरीद लिया? तब काहे रोकत हो, हमें काम है। जवन काम करे आए हैं, उ काम कई के अपन जाए। झगड़ा ना करो तोहरे दोनों लोग, चलो खेते में ही हम सुन ली काव कहा थी। चलो खेतों में आई थे, चलो। दिमाग खराब करे रहत ही, जहाँ रहत ही जहाँ। आओ, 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 साहेब बैठो। अरे राम, कमवा बतावा जाए यार। कमवा बताई न, चाय पानी तनी पिया जाए तो बताई न कमवा। अच्छा, अच्छा। बहुत गर्मी है साहब, पता नाहीं का करबे। अबहिन से इतना गर्मी है तो आगे चल के का हुई। हेलो साहब। चाय वाय बनाए डारी इतना जल्दी? तब फुल व्यवस्था है चाय पानी के। अच्छा। ये फ्रिज वाला पानी हुई का? हाँ साहब। अच्छा, अच्छा। आज के दिन कहे लइटिया चली गई, रोज लइटिया रहत। बड़ी गरम लागत है। और बताओ, परिवार में तब क्या क्या है? साहब, हम हैं, लड़कवा है हमार और मालिक हमरे परदेस रहत हैं। अच्छा, अच्छा। तो लड़का कहाँ का? उ खेते ग रहा, देखा, टहरे ग रहा, मने खेते के। जहाँ आप चले गए, वहीं का है कि कहूँ वाला? वहीं का है, वहीं। अच्छा, वहीं का है, पहले का? हाँ, वैसे कहत रहा कि अम्मा जाइत है टहरे, तो हम कहेन जाओ भैया, अब्बे हम आइत है। ठीक, ठीक, तब कौनो दिक्कत ना है। लड़का तहार वहीं मिल जाई। हाँ। बाकी वो पक्ष के गबे की नहीं। चलो, ऐलान करे देते हैं अब्बे। टेंशन ना लियो। का करी साहब, बड़ी झगड़ा बवाल करती, नापा जोखा रहा, हमें झूठे कहा थी कि तू ज्यादा ले ली जमीनिया। सकलिया से बाजा दिखात ही। हाँ, बड़ी झगड़ेलू, बड़ी झगड़ा करत ही। है, कुछ दिक्कत है ओकरे में यहाँ, नहीं तो भाई आजकल के का टाइम है, सब आपन करत खात है, दूसरे के जगह जमीन में हस्तक्षेप करे जाई। तब साहब, हम कुछू नाहीं बोलित हैं। अब देखो, हम तो अधिकारी हुई, हमें तो दोनों तरफ से रहे के पड़ी। हाँ साहब। लेकिन तू टेंशन ना लियो, जौन वाजबी है उतने कहा। ठीक है साहब, पैसा कौड़ी के टेंशन ना लिहो। पैसा के भाई, अब तो तुझे सबके खुशी जौन हाँ, हाँ, जौन लागी जौन लगाइब साहब, लेकिन थोड़ा ध्यान दिहो हमरो सबके तरफ। नहीं, नहीं, ध्यान है, बिल्कुल ध्यान है भाई। इतना सेवा सत्कार आखिर का करे आदमी करत है। चाची, चाय नाश्ता होइगा। हाँ साहब। अब खेते में यहाँ चलो, तोहरे सबके खेत नाप दी और हमहू चली भाई, बड़ी एप्लीकेशन परा है, और जाकर नापे जाए के। साहब, फैसला हमरे पक्ष में होए के चाही। अरे चलो, मौके पे यहाँ नापी देखी का है मामला। ठीक है, चलो। हाँ, बाकी सेवा सत्कार की ही हुआ, ओका तो हमें ध्यान है। ठीक। आओ। अरे कहाँ रहि गए साहेब तोहार? तोहार अम्मा बुलाए ले गई है। अच्छा। खजाना देवे है। खजाना तोहरे घरा गिरा तो तू खजाना देत रही हो? तो रास्ता में से कौन जरूरत है बोला लेके जाए? काहे तू ठेका उका लिहा हो का साहेब का कि हमरे घरे आए हो, हमरे घर से चला जाए? ले गए कुछ भरत है। भरत है तो ये है का? आओ साहब, नमस्ते। नमस्कार। पहले न पहुँचा रहे हो आए? का करी साहब, हमें का जानत ना हो, गन्ना बोवे के। अच्छा, ये आपका लड़का हुए का? हाँ साहब, हमारा लड़का। बाबूलाल इन्हीं के नाम है? हाँ साहब। ठीक है, ठीक। तो लाओ नापा साधा जाए भाई, आपन काम करा जाए, तोहरे आपन काम करो। हाँ, अब लाओ नापो साहब, देर तो होते है, अब का बताई। इतना देर बुलाए लगी, नहीं तो अबरी नाप फेंकवत। अरे आए, कब आए हो साहब? अरे भवा आधा एक घंटा। एक घंटा आए होइगा तो हमरे घर एक घंटे से रहे। पकड़ो एका, पकड़ो। आयो है किचर किचर के आए। काहे आपस में तोहरे लोग लड़त हो भाई? जब तोहरे सबका फैसला करे के रहा तब साहेब सुधा का करे बुलावत हो? चुप रहो ना, बोलो। साहेब जाने ना है। अब आप चला गयो रहा घरा हमरे। ये वो है कहा थी कि गई ही तोहार अम्मा हुआ सिखवत भरावत हुई है, तो बहने से यह सब रटाए। अरे भाई, अधिकारी एक जन के थोड़ी होत है, दोनों पक्ष देखी है ना। चलो नापो साहब तो। हाँ तो नापी थे, काहे के परेशानी, काहे के आपस में झगड़ा लड़ाई करत हो? अरे तू नाहीं जान पाइबो हमरे घर के खेला। तो एमन साहेब का करें भाई, साहेब उन्हों खिया चाहिए, साहेब तोहरे खिया आई हैं। ठीक है, ठीक है। एक काम करो। हाँ। चलो हुआँ रखो टेप ले, एका धई दियो यार उधर। ला, एका हम लिहे रहे। अरे ये सुन, निशानवा लगा दिया करब साहब। हाँ, पहले एका चलो रखो ना, अब हम बताई इतना है, निशान लगायो, वहाँ चलो रखो। और आगे एका टेप पकड़ो, एका लाओ, हम देखी तोहरे सबके कहाँ से कहाँ तक है। तोहरे बप्पा के नउआ कहाँ है हो? हमरे? छेदी। छेदी। छेदी, छेदी। यह मिल गए गाटा संख्या छेदी के। एक काम करो। हाँ। एका लइ चल के वहाँ हुआँ रखो। हाँ। हाँ, तू पकड़े रहो। बस, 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 बस। निशान मारो आप ही। ऐसे मार दियो ही से। कुदरिया से मारो। 10 होइगा, ठीक है। अब आओ, उठो, आगे रखो। जाओ। ये निशान चलो। लगाओ परे। हाँ, हाँ। हटाओ। 20 होइगा। उठा के यहाँ रखो। चलो। मारो, मारो, निशान मारो। चलो, 30। और आगे बढ़ो। कहाँ से बान्हत रहे हो तू? वाह, देता है, वाह, हुआँ। हुआँ से बान्हत रहे हो। हाँ। मारो निशान। हटाओ। अब सुन लियो। हाँ साहब। यहाँ से तुहका मेड़ बान्हे के रहा, फालतू में यहाँ तू 5 फीट तक इनके खेते में यहाँ मेड़ बान्ह लियो है। यह कारण साहब की बेईमानिया करत हिन, तब्बे इनके लोग जल्दी आन रहे। यहाँ से मेड़ बनते, यहाँ वाला तहार रहा, यहाँ वाला इनका रहा। अरे ऐसा नाई है साहब, आप सही से देखो। अब सही से अरे हम सही से देखे हन, साफ साफ बेईमानी करत हो तू। दिमाग खराब है तहारा, यहाँ से मेड़ बनवाओ, यहाँ से। अरे साहेब, आप सही नापा रहा, का कही साहेब? साहेब, इधर आओ तनी तो। अब उधर का आई? अइबा? हाँ, अच्छा, जाओ, सुन ली थोड़े। लियो, जाओ, सुन लियो। 5 फुट का तो नाई फाल्ट होइ सकत है। अरे, हम नक्शा बतावत है, तो नक्शा के हिसाब से चलब कि तोहरे हिसाब से हम चलब? फिर से नाप जोख लेव, साहेब आए रहा तो सही नापिन रहा। तार दिमाग खराब है, हम गलत नापित है? हेलो साहेब, खर्चा पानी ले लो कुछ। कितना है? 3000। चलो देखे ली थे एक बाजी, आओ। चल। देखो, बात ऐसा है हाँ। कि इधर से नाप के लंबाई, हाँ। अब एक ही जौन है गोलाई नापे के परी। हाँ। ठीक? तो हाँ साहब, तुहूँ एकदम नापे सही आवा तो फिर कहूँ नापबो। चौड़ाई नापे कैसा है? हम्मे समझाइबो, हम्मे समझाइबो, जब लेखपाल तो खुदे बनी हो तो हम्मे कौन जरूरी है बुलावे कि हाँ भाई अपने फैसला कर लेती हूँ। एक काम करो। ऐसे साहब झगड़ा इधर से रखो। ही, बोलत ही। शांत रहो, शांत रहो, इधर से रखो। पकड़ो, तू पकड़ो। चलो यहाँ रखो। चलो लाई लिया पे हम वहां से ना और मेजरमेंट किहा हन। यहीं रखो। बस, बस। चलो होइगा। यही निशान लगाओ भाई। हाँ, हाँ, निशान चलो। या यहाँ लगाओ, यहाँ। कहाँ लगाओ? यहाँ लगाओ, यहाँ। यहीं लगाओ। चलो। बस, बस। फिर रखो। वाह, हुआँ जाओ, या देखा तो पटवारी है। अरे भाई, 10 पर रखो यहाँ। बस। अरे सीधा करो भाई। बस, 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 यहीं लगाओ। लग गा साहब। अब 4 फीट और रखो, 4 फीट, 4 फीट भाई, यह दे, यह 4 फीट इधर है, यह निशान लगाओ। बस, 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 थोड़ा सा फाल्ट किहा रहे हो, थोड़ा सा। अब साहब, जैसे ही एकांग मटिया हलंगिया सड़क की आवत, तो वैसे कवन दिक्कत है भाई? नहीं, थोड़ा सा फाल्ट रहा। अब जौन है, यहाँ से ना मेड़ बांध लो, बस परफेक्ट है। हे साहब, अबहिन हुआँ आवत रहा, अब हियाँ आई गए। अरे, तो चारों कोनवा नपिहे भाई, तो कहाँ जाई? तोहरे सब लेखपाल खुदे बना हो, तो हमार कौन काम है? हम जाइत है, हम ना नाप पाए भाई। सुनो, सुनो। का है? यार, ये ना तो नहीं पता। अब उधर का आई भाई? अरे, आओ तो बताओ। हे साहब, ई मेर करवावत हो। भाई, अब जौन नक्शा में बतावत हो, उहे तो होई। सही से हमार नपवा लियो, पैसा लियो, हम पैसा वैसा लेके आए हैं, ठीक है? कितना है? 5000 रुपया, 5500 रुपया रहा। देखो, ई 5500 रुपया अगर पूरा देबो, तो एक आध बित्ता तोहरे में यहाँ और खसकवाई दिया। सही में? हाँ। लियो। कपटाई लागत है तोहरे लोग, मेहरारू लोग इतना चुनही होती कि का अरे, हम बताई। कहीं 500 बची जाए। आई तो ना बचाओ भाई, ऊपर के जेबी में रखी नहीं देख लिया। अंदर रख लियो। कुछ मुँह खोले के ना है वहाँ, ठीक है? हाँ, ठीक है। अबे आओ, किस चूतिया बनाई थे, आओ। ठीक। ए, ओए, जुल्फी, डन नाई के हैं, पहले तू कैसे मेड़ बांधे लागे हो? अरे साहब, अबहीं अपने तो कहो। हाँ, तो कहेन भाई, लेकिन अबहीं हमें डन करे के पड़त है, हस्ताक्षर करवाए तब पक्का पुढ़ मान जाई, ठीक है? हाँ। समझ में ना आवत है, पहले मुँह उठाए के मेड़ बांधे लागे हो। नहीं, बांधित ना है, जान लियो भाई, सम करत रहन साहब। चुप, बदतमीजी कर रहा है फालतू में। दुइ भाई है ना? हाँ। हाँ साहब। तो यहाँ से वहाँ तक भाई एक हिस्सा नपा रहा। हाँ। एके आधा करो, नक्शा बतावत है। चलो फिर से रखो टेप। अब फिर से नापा जाई साहब? अब जब तक परफेक्ट ना आई तब तक नापे के परी कि ना नापे के परी? चलो नाप। तोरे लोग खुदे लेखपाल बनी हियो। नाहीं साहब, नापा जाए अब का। रखो वहाँ से। नापा जाए। लाओ। लो पकड़ो। जाओ हुआँ तक, वही मेढ़ी तक। हुआँ, हुआँ वही मेढ़ी तक जाओ। हुआँ तक ना जाई साहब, तोहर मेजरवा बड़का वाला ना हुआ है। हमें ज्ञान बतइबो, कहूँ फंस गए होई। चलो ठीक है, इतने रख लियो, यहीं तक रख लियो, यहीं रखो, यहीं आओ, यहीं रखो, लगाओ निशान लगाओ। चलो अब उधर रखो। बस, बस, अब आधा ही आवत है, यहीं बांध लो मियाँ। आओ, भाग जाओ, इधर भाग जाओ, आओ, टेप बंद कर दो। ये का साहब, अबहीं तक तो हुआँ आवा रहा, अभी आइ गए। तोहार दिमाग खराब है? जहाँ नक्शा में यहाँ परफेक्ट बताई, ओका हम नाप मानब कि तोहरे कहे से ना मानब हो? तोहार नक्शवा हरदम खसक जात है का साहब? मेजरमेंट नाहीं किहे ना तबहिना, ठीक है, अभी गोलाई और लंबाई, ठीक है? हाँ। पूरा नापे के परत है हमें, चौहद्दी पूरा। अब चौहद्दी निकला है पूरा। ये? हाँ। चलो, यहीं से बांधो मेड़, यहीं से ना बांध लियो। साहब के गर्मी लाग गई। हाँ, हाँ, हौको, हौको भाई। हौको? गरम ज्यादा होत है। साहेब, ई गलत है भाई। का गलत है? गलत वलत ना है भैया, ठीक है, जहाँ यहाँ है, वहीं लियो। का जब हुआँ आवा रहा तब तो चौ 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 करत रहे हो। चौ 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 करत रहे। आपस में यहाँ तोहरे सबका लड़ाई हुआ है, तो इतना हमरे पास टाइम ना है। फिर से एप्लीकेशन दियो, तब फिर आए के नापब, तब मेड़ बांधो। अबहीं जौन बताई थे, अगर समझ में आवे तो यहाँ से मेड़ बांध लो, हस्ताक्षर कर लो, चली हमहूँ। ना साहब, तो यस ना आती। ना समझ में आवत। ये मेर ना हो पाई। चलो ठीक है, तब भाई एप्लीकेशन दियो तो बाद में यहाँ नपिया और का हो? हाँ, बाझ रही, नाई करी, और का, नाई मेड़ बांधे। परा रही, कौनो दिक्कत ना है, बोली हो तोहरे गन्ना तोहार बिया खड़ा सड़त है। अरे हम्मे चला जाए दियो, तब तोहरे सब झगड़ा लड़ाई करो, अब हम चलित है। हाँ, अपन ये ले लो साहब, ए। हाँ, लाओ। जाओ। हाँ, तो जाओ। बांधे ना, जब तक फाइनल ना हो जाए। रतियन जोताई पूरा खेतवा देखो। चल अम्मा। चलो, देख, हाँ, जोताई दिहो। हाँ, रतियन जोताई।